वर्मा जी। का भैया मोनू, का हो, तो बतावा। खाना ना खतम है कि हमरे भूख लाग, बताओ का खाई हम? बहुत खाई गए भाई, बहुत मुर्गा, मछली, दारू, चरस, अफीम, जौन ना तौन खाई गए, बहुत खाए उठा। जान लग कितना हड्डी, कितना मांस कुत्तन का खियाए उठा। लेकिन भय बा मोनू, तनी यहाँ आवा, हमरे लगे आवा, बताई। भयवा, ई योगी की सरकार है, भाजपा की सरकार है, अच्छे अच्छे गुंडा, अच्छे अच्छे क्रिमिनल सब अंदर होइ गइन। अब भाई जेब होइ गई खाली, बहुत चोरी कइ गए, बहुत डकैती में सब डारे, थोड़ ना डारे ही भाई, मुर्गा बहुत खावा गए, बस दारू कितना पिया गए, लेकिन भाई जेब में पैसा ना रह गए भाई। भैया मोनू, भगवनवे ना खाली होई बा, जेबियो खाली होई बा। बहुत मौज मजा मस्ती किया, चोरी डकैती कइके, लेकिन अब चले वाला ना बा। कौनो ऐसन अब उपाय बतावा, कौनो ऐसन धंधा बतावा जौने से जेब भरा रहे और फिर गोश्त मछली खावा जाए। और एके सही उपाय यादव भैया बता सकत हैं, यादव जी। हाँ, उन्हीं से सलाह मशवरा लिया जाए, काहे से स्टाफ के आदमी हैं। चला फिर उन्हें समझौता किया जाए। ठीक, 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 ठीक। करें कौन कौन उपाय। बहुत बढ़िया। चला जाए फिर? हाँ, हाँ, हाँ। चला फिर। हाँ। चला, आवा चलिए। अरे राम हो। कहो यादव जी। हाँ भाई। राजू, भूख लाग बा, का किया जाए? भैया, भूख की दवाई तो खाब होत है, भोजन, लेकिन ओकर व्यवस्था तो खतम होइ गई बा। ऐशो आराम भाजपा सरकार के अब ना चले वाला बा। चले वाली ना, वो खतम होइ गई बा। सब बड़े बड़े माफिया जौन बा ना, घास चरते हैं भैया शेर। तब का किया जाए, बताओ? हाँ, कौनो दूसरा धंधा रोजी रोटी देखा भैया, कौनो धंधा है अपनावा। चलिए, भिखिए मांगा जाए का? सबसे बढ़िया धंधा है, उहे बा, बहुत सही बतावत है। अगर ना कुछ कह पइबा, बिना लागत के धंधा ये बा कि कटोरा उठावा, भीख मांगा, और कोनो उपाय कौनो लागत ना लागे भीख मांगा जाए। ई सरकार में कुछ कह ना पाए हम लोग। कुछ न कह पइबा, भूखा मरी जाबा। तो वह बात देखते हैं, एकदम भूख लागो का। हिम्मत बा, कह लेबा, भीख मांग लेबा? अरे राजू, ट्रेनिंग पास है हम। हिम्मत बा? इंटरनेशनल भिखारी, हाँ। जोश बा? एकदम। उठ परा ई बात पे। चला फिर, कहे उठे। चला। बहु मांस मछली खाए गए यादव जी, गड़बड़ा ये कुल। योगी सरकार बा। ग्राहक ना आवत है। लौकत है, देखात है, आवत। रोडवा बहुत कम चलत हमें लागत बा। नाही, नाही, चले धंधा चले, निकते चले। चला फिर राम भरोसे हिंदू होटल बैठा रहा। अरे जबरदस्ती भिक्षा ले जाई। हाँ, गुंडई करबे। और का, पहले गुंडा आई तो बना आई। जय हो भैया, जय हो भैया, कुछ हमहू मिले भैया। अरे भैया, ए, 1 रुपया, 2 रुपया में का भैया, अब तो 65 रुपया में भैया दारू मिले लाग हो। 1-1 रुपया कहिया तक बटोरबे? जय हो भैया। अब बतावा, 1-1 रुपया कहिया तक बटोरबे? 1 रुपया भीख दे भैया, 65 रुपया मांगत है भैया, जबरदस्ती मांगत है। राजू, तो वो है, वो पियक्कड़वा जरो जी वहाँ। हाँ भैया, देखा। 65 रुपया मांगत बे। हाँ, 65 रुपया मांगत। देखा, मार सारे पहले पटक के तो। मार यार, मार, मार। का हो मंगरू, का हाल बा? गुलगुला मार के बनाए देहिन भैया। तो भीख मांगे बैठे रहे तो का कि टोल टैक्स मांगे ताई? यादव जी आपत कहे रहे कि ना भीख देहे, सीधे हम टेढ़ाई से मांग ले हा। तो हम इतना बताए रहे कि तू दारू के रेट बताया। का करी जब उहे दिन भाई आ ए बस का सरऊ कुछ ना, खड़ा हो। सब मारिस, सब मारिस, तू मार्या। मारा था। अब चुप चुप मारे रहे, अब नाव ना लिहा भीख मांगे का। चला दिखाई तोका भीख कैसे मांग जात है। आवा, हमरे साथे आवा। चला। जय हो, जय हो भैया की। जय हो भैया की। भैया के वंश बाढ़े, दुकान चले बढ़िया, धंधा होए भैया। भैया कुछ शुरू करा। ए, उहे बैकुंठे जाई हे भाई हो, हमका जे चाही। पिया। जय हो। हे उहे बैकुंठ जाई हे भाई हो, हमें जे चाह पिया। जय हो। भैया। हाँ भाई। लड़का बच्चा आबाद रहें। जय हो। भैया हो, नीचे वाले हमें दें, ऊपर वाले तुम्हें देइहैं। दे दो भैया। भैया, हमरे तरफ ध्यान द्या हे दुकानदार। का देई? महंगाई भत्ता जोड़ के दिहा भैया। बोलो। तोरे सबका का महंगाई भत्ता जोड़ के देइ के बा? हाँ, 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 भैया। अरे, ये बतावा, सारे कमाए खाए लायक है ना है, भीख मांगे जौन है कि एकदम जौन है के सब मारे वाला काम करे हैं कि ना करे हैं? बताओ, बताओ। दुल्हन वाला होई गए, ठीक बा? हाँ। अब हमें मांगे दो, ना साला आज स्टोर में चली। चल भैया, तू वहीं मांग लियो, अब का करी? हाँ, बरबर। अच्छा, लाल दूसरा खाई ये नहीं। ये नहीं आज देख अरे, मार मार के पकौड़ी बना दीन हमका। खड़ा हो गए से। अरे, गोड़ तोड़ दिए हैं। उस्ताद, यही करे बस। आओ। जय हो! जय हो! अरे मालकिनी, कहाँ हो? अब तो तोहार नंबर है ना? हाँ उस्ताद, हमारा नंबर है। का वर्मा जी? अरे हमसे ना पूछा, हमार खूब धुनाई होई गवा है। हैं? अब पकौड़ी होई गलवा सूज उज के। भैया, तू ही मांगे, हमें सब बोलब ना। हाँ, उस्ताद, इनको न बोला। आए, वही मांगो। अलग जगह द्या। तोहरो देख ले मत अरे मलकिनी, कहाँ हो? अरे, ए, कहाँ रे कुकुरा, कहाँ, कहाँ? अरे उस्ताद। अरे सारे जनता बढ़िया, कहाँ रे घरा में? हे? अरे यार, बर्मा जी, कहाँ? जा, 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 नो मरवा ले। ठीक है, ठीक। अरे यार, बर्मा जी, कहाँ गए सारा अरे घरा में यार? जबरदस्ती घर में घुस के भीख मांग जाते, पर थुन जइहैं, भीतरे भीतरे उन्हों जइहैं। ये तो सारा मरवाए दे यार। अरे हमें इतना मार दिया है, इनका होता ही। हैया धरू भीख मांगे आए हैं, तोहर नास होई जाए। कहाँ गए, आए ना आए भाई वो? पता ना, कह रहे ओठ लाली चाटे भैया। ओठ लाली सरऊ चाटत है। कलाकार ज्यादा बनत रहे। तबे धुनाई होई गए। इहो काम ठीक ना भैया। बहुत ओठ लाली चाटत रहे। अब का करब्या? अब का का छान जरब्या, ए भैया? लाली चाटे गए रहा, आय? निहारे गए रहे ना। सरऊ नहीं के, हरकत है ना मान्या है। और लड्डू खाए रहे, बतासा खाए रहे। हाँ। लात घूसा खाए, बड़ा मजा आई के। फिर बुलाए पे। सरऊ नहीं के बता दे कहिया बुलाए बा। जा। बहुत निहारे गए रहे। जा ससुर, बहुत मार खाबा, जा। हियाँ आओ, हियाँ आओ। हियाँ आओ। हियाँ आओ, समझाए दिया जाए, समझ लिया जाए। बहुत होई गए। अरे उस्ताद जी, कुछ भाई रास्ता बतावा। बैठ, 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 बैठ। आहा, मजा आई गए, मजा आई गए। भीख मांग जाए। कान पकड़ ले। कान पकड़ ले। बिजनेस बंद। हाँ। खड़ा हो। चला, केहू के निराय उराय जाए भैया। तो बा, धंधा बंद रहे अब भैया। अरे चला, कहूँ मेहनत मजदूरी के खावा पियो जाए, वो सही बा भैया। हाँ भैया। जो ई बस के ना बा। ई देखा तो झूमत हैं, दारू पिए हैं भैया। ए! जा तू। बस राइट। दोस्तों, ये वीडियो कैसा लगा? अगर अच्छा लगा तो चैनल को सब्सक्राइब करें और लाइक करें और कमेंट करना ना भूलें। जय श्री राम। जय श्री राम।